और मोहित भाई, का हाल? ठीक है भैया, बैठो। कहाँ घूमत हो, कोनो काम धंधा नहीं है? कौन काम धंधा है यार, ये लॉकडाउन में कहाँ चला जाए, कोनो कामो तो नहीं है जौन कइ लिए। मैं समझ लियो आने बैठे हैं वैसे। तो चलो ना हुआ कोनो कामे कइ लीन जाए। हाँ, तब चलो कोनो काम कीन जाए। और का करी, मोदी के नाम पर चलो, जैसे सभे ठगत है वैसे हमहू सभे ठगा जाए। गाँव में हम बहुत ठगे वाले आवत हैं, चलो यहाँ हमहू सभे कीन जाए कहूँ। हाँ, अब और का करे हैं? हाँ, चलो, हाँ, चलो। हाँ, चलो फिर। चलो। ई कौन आ रे, इधर उधर ताकत है, आय? कौनो चोर वोर तो ना हो, गाँव में हमारी तलाशी ये बाझे हो। इस गांव में किसी को बोलने का भी तमीज नहीं है। चलो क्या? देखा जाए। आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। कहाँ रहा था? अरे, पहले कुछ मंगवाओगे बैठने वैठने के लिए, तब बताएंगे हम कहाँ से आए हैं, कौन है। अच्छा। हाँ। ओ भैया करिया, तो दूसरो कुर्सी ले आओ तनी। देवारी काका, ले कुर्सी ले। हाँ, धरो मुन्ना, ये धरो, ते बैठो। ये हो, बैठो। धन्यवाद दादाजी आपका। ठीक है, धन्यवाद है, लेकिन पहले दिखाओ आईडी प्रूफ, कहाँ से आए हो, क्यों हो? सुनिए तो सही, हम आपको क्या कहने वाले हैं। अरे का कहे वाले, जौन कुछ कहबे हो तो जल्दी से कहो। हम सरकार के द्वारा आए हैं आपके यहाँ, आप लोगों की मदद करने के लिए। अच्छा। हाँ। तो ऐसा ही दिक्कत तो हमें सबका है ही है, जौन कुछ मदद करबे हो तो करो फिर। साहेब, जो मदद करे आया है तो एक हमरो मदद करो। हाँ, बताइए। करे कहो पहले तो कही। करेंगे क्यों नहीं, इसीलिए तो हम आए हैं। अरे बहुत जने आए, तो यार साहब, एको हमार काम नहीं करवाए पाए। अरे नहीं, हम करेंगे आपका काम। तो ठीक है, हमार ब्याह कराओ। तो ब्याह थोड़ी ना यहाँ होता है, ब्याह तो ब्लॉक में होता है। अरे चुप रहो भैया, कहिया ब्याह करवावे आए हैं? तू साहेब बताओ, कौन योजना लाए हो, तुम बताओ हमें सबका। देखिए, सरकार के द्वारा हम आपके यहाँ आए हैं। एक जो जमीन होती है ना, किसी के पास जमीन नहीं है, किसी के पास है, तो उस जमीन का हम वितरण करने आए हैं। आप लोगों को हम वो जमीन देंगे। अच्छा, मतलब जमीन के हिसाब से? हाँ। जमीन मिली हमें सबका? हाँ, आप लोगों को दिया जाएगा। तो हमहिन के मिली कि गाँव में सबका? नहीं, सबको मिलेगा, आप बुलवाइए। तो भैया करिया, जाओ तू गाँव भर में सबसे कह दियो जाए कि साहेब आए हैं, जो कोई लेबे होए जमीन ते आ जाए, ले लिए। ठीक है काका, जाई थे बुलाए। जाओ, बुला लेके आओ। तो बताओ साहेब, तब तक वो लोग आवत हैं तो हमका बताओ। बताइए, आपका कितना एकड़ है, कितना बीघा है आपके पास? बीघा? अरे सोचिए नहीं, बताइए। 50 बीघा है साहेब। अरे वाह, तो तुमको 10 बीघा मिलेगा। 10 बीघा मिली? और क्या? बीघा मतलब 60 बीघा हो जी, हाँ? मुंशी जी। बताइए। 50 बीघा गटक कर 10 बीघा लिखिए। क्या नाम बताया आपने? धनपत तिवारी। धनपत तिवारी के नाम से लिखिए। अच्छा, ठीक है, लिख दिया है। तो साहेब, एक बात हमरे समझ में नहीं आई, अगर 50 बीघा गटक कर 10 बीघा लिखो, ई बात नहीं समझ में आवा। अरे यार, चिंता ना करें, हमारे मुंशी जी का नाम है गटक। अच्छा, अच्छा। बुला लाएं काका। तो आओ, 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 करिया भैया बैठो, आओ, उन्होंने का बुलाओ। आओ। और भाई? ठीक है। कहाँ रहो, खेत में रहो कहाँ? हाँ, खेतवा में रहेन। खेत देखत रहो? हाँ। तिवारी काका, तुहार का भा? अरे, हमार भैया होइगा। होइगा? हाँ। अरे साहब, हमरो करो, तिवारी काका होइगा। हाँ, बताइए, क्या नाम है आपका? हमार नाम करिया है। अरे वाह, क्या नाम है, कितना प्यारा नाम है, करिया। क्या नाम बताया? करिया। अरे वाह, कितना सुंदर नाम है, क्या नाम रखा आपके माँ बाप ने। एक बात जान लियो, दोबारा नाम न लियो करिया के, नहीं उठाए के पटका बेच घुस जाइए। No, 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 no. जब नाम है आपका करिया तो उसमें कहने में क्या जाता है? दोबारा नाम न लियो। हाँ, हाँ, जान लियो। ए, हमार हुआ चाहे ना हुआ, फंस जाए। अरे तो झगड़ा कर लिया हो, चुप रहो। भगाए देब अब्बे काका इनका गाँव से, नहीं दोबारा हमार नाव करिया न लेहैं ये। तब नाव तोहार करिया तो करिया तो काहे न परी? हाँ, तिवारी काका, कौन योजना आवा है, कौन योजना खातिर हमें लोगन बुलवाए हो? ये साहेब आए हैं। हाँ। तो ये सबके खेत के हिसाब से, हाँ, सबका जमीन देत है। जैसे हमरे पास 50 बीघा रहा, हाँ। तो हमसे बातचीत भय, तो 50 के 60 बीघा होइगा हमार। अरे, तो हमरे 40 है। तो बतावा जाए साहब, फिर इनके पास 40 बीघा है। 40 बीघा तो आपको 8 बीघे मिलेंगे। 8 बीघा मिली? हाँ। अरे, तो तिवारी काका कहे 60 ही बतायो है। अरे उनका तो 10 बीघा होइगा। आपका जैसे 8 पंचे 40, 8 पंचे 40 है, तो इसमें आपका 8 बीघे मिलेंगे। भरोसे? भरोसे के नाम पर लिखिए। हो गया साहब। हो गया। भाई, तो हमरो कमवा करवाई दो फिर। तो जाओ, साहब से बात करो भैया, जाओ, उठाओ, देर ना लगाओ। साहब, कौन योजना लेके आयो है? आपके पास कितने बीघे खेत हैं? हमरे पास 1 बीघा खेत है। चलिए, साइड में बैठिए, अभी आपका काम होगा। चलिए, साइड में बैठिए। का तिवारी काका, का योजना आवा है? या योजना आवा है, बिगहा पर बिगहा दियत है। जैसे बात करो इनसे, देखो का बतावत है ये। साहब, कौन योजना लायो है? आपके पास कितने बीघे खेत हैं? 30 बीघा खेत है। तब आपको 6 बीघे खेत मिलेंगे। 6 बीघा मिली? हाँ, लिखवा दें आपका? हाँ, लिखवा दियो। मुंशी जी, 30 बीघा का टक्कर 6 बीघा लिखिए। क्या नाम है आपका? निरहू। लिखिए निरहू के नाम पर। बस, ठीक है, आपका हो गया। होइगा, जा सकत हो। तिवारी काका। हाँ भैया। कुछ हमरो कमवा करवाओ। निरहू भैया लिखो। हाँ, कितने बीघा आपके पास हैं? 20 बीघा। अरे, 4 बीघा आपको भी मिलेगा। हाँ, 4 बीघा पाई जाबे, हाँ। हाँ, आपको मिलेगा। ठीक है। मुंशी जी, भैया। 20 बीघा का टक्कर 4 बीघा लिखिए। नाम? अरे, वही नाम है करिया। लिखिए, लिखिए। साहब, सबके कमवा कइ देतो, हमार कमवा काहे नहीं करतो? 1 घंटा से बैठन। 20 बीघा वाले, 30 बीघा वाले, 50 बीघा वाले, सबका काम कइ दियो, हमार काम नहीं करतो। देखिए, आप परेशान ना होइए, आपके योग्य का कोई बंदा अभी आया नहीं है, अभी आ जाएगा, आपका भी काम होगा। बैठिए, शांति से बैठिए, यहाँ काम हो रहा है, आप ही लोगों का काम करेंगे। तिवारी काका, बताओ भैया। हमरो कमवा कराई दे तू। साहब, इन्हों काम करो। हाँ, बताइए, आपके पास कितने बीघे खेत? 10 बीघा है। 2 बीघा आपको मिलेगा। मिल जाई साहब? हाँ, बिल्कुल। हाँ। हम आपको दिलाएंगे। इनका ना लिखिए, 10 बीघा साहब, आपका। सबके कमवा कराओ तो सबसे पहिले हम आए हैं, हमें भगाई दो थो बियर बियर। अरे, पहिले हमार कराओ। पहिले हमार कराई, हम आए हैं, तिवारी काका से पूछ लियो चाहे। हाँ, हाँ, पहिले तो अइबे कि नहीं साहब, का करत हो, आए वो लौटा दे। भैया, हम विकलांग मनई, हम कब तक खड़े रहबे, साहब? अरे, तो हम हो तो 1 घंटा से, 2 घंटा से खड़े हैं, का करी, हमें घरे तो काम है। रुकिए, रुकिए, आप जाइए, बैठिए, इनका काम कर दें, देखो कैसे तो बिना काम करवाए अब हम जाब ना, चाहे जौन होइ जाए। अरे नहीं, आपका काम करेंगे। देखो, इस बंदे को देखो, शरीर ढंग से खड़ा नहीं हो पा रहा है। जाओ भैया, नहीं हो रहा, तू बैठो, तनिका नहीं खो जा जो। हाँ। ठीक है काका, तोहरे ऊपर छोड़े जाइत है। हाँ, ठीक है, जाओ बैठो। काम कर लेने दो जी, इनका काम कर दें पहले, फिर आपका करेंगे। लिखिए। दस्तखत कीजिए आप। साहब, हम इनसे पहिले आए ना, हमार काम नहीं करत हो, मैं भगाई देत हो बियर बियर। अरे रुकिए, रुकिए। हाँ सर, ठीक है सर, कहाँ हो आप? बस हम आ गए सर, 5 मिनट। मुंशी, चलिए। कहाँ जात हो साहब? हम आपन काम करे बिना जाए ना देबे। कहाँ जात हो? सर, पहुँच गया। जाए ना देबे। तिवारी भाई, लागत है मैं इसका उल्लू बनाइगा। काहे? कुछ गड़बड़। कुछ गड़बड़ लागत है हमें। का गड़बड़ लागत है? तोहार का लिख दे, हमार लिखबे नहीं करी। है कुछ गड़बड़ में। गड़बड़ है मामला। अगर, बैठो, बैठो, अगर कुछ गड़बड़ ना होत है तो लिख तो आएगा सब खेतवा। इनहू के तो लिखाए लेगा। हमें तो लागत है हमार खेतवा बच गा। हमार सब कोई चला गा। लागत है चूतिया बनाई। 10 बीघा मिला, 50 बीघा चला गा। अब हमार सब बिलाई गा, 20 बीघा खेतौ रहा, वहौ चला गा। तिवारी काका, अब का होई? अरे अब होई का भैया, बहावा ढेला कहाँ वापस लौटत है। ई कहो भैया, निहोरन का 1 बीघा रहा बच गा, लेकिन इन्हन से पता लाग गा कि भैया रहा वो फ्रॉड कोनो। फ्रॉड रहा। अब बताओ का कीन जाए हैं?